दादा। का भैया? नहाए चले जाओ आए। हाँ भैया, नहाए के आवे के बा, बढ़िया आए रहा, तो गाड़ी वाड़ी बुक हो गया है। हाँ, लम्हर लंबरदार दादा, बहिर दादा और भुलावन दादा, सब कोई जइहें। हाँ, हाँ, सुना है, लंबरदार और भुलावन, बहिर भाई, सब कोई जइहें, लेकिन भेंट नाहीं भा कही थी हमार। हाँ। और चले जाओ समय से, हैं? और रुपया धरे हो? हाँ भैया, 500 दिया रहा, तो वहाँ से 200 खर्च हो गया रहा और 300 बचा है। हो जाई? तो ना हो पाई भैया, 300 में कहाँ हो पाई? तो 300 है, तो कै रुपया और दे दी? दे दो 600-700 रुपया, हैं? तो ठीक है दादा, 300 तोरे लेके है, हैं? तो ये लो, 600 रुपया ले लियो, हैं? जाओ भैया, और जाओ। जाओ, नहाए आओ, और आओ, और हम जाइथे काम करा, हैं? हाँ, और समय से चले जाओ, अब जब अइहें बतावे मोटर मालिक, तो अपन चले जाओ, नहाए आओ, ठीक है दादा? और हम जाइथे। ठीक है भैया, हैं? अब जाइथे, अब तू जाओ काम करा, हैं? देखो, या दे गाड़ी खड़ी है, चलो। कहाँ खड़ी है गाड़ी? या दे। हाँ? या दे खड़ी। चलो बैठा जाए, कोई सवारी देखात ना है, कोई सवारी वारी हो? नहीं, आ चुके हैं। हाँ? आ चुके हैं, अब बैठे हैं। गठरिया हमार धरी ऊपरा? हाँ। हाँ, धरी तो है। का मुन्ना, भुलावन नहीं आए अभी? हाँ, हाँ। तो मोटर मालिक नहीं देखात है। वा दे अगवा, हाँ, जाए बुला लाई जाए। हाँ, बुला लेके आओ मुन्ना, तनी बात करवाओ, कब हकिहैं, का करिहैं, हैं? बताओ, 2 बजे वाला है, समय से हाँक देती तो पहुँच जावा जा सब कोई टाइम से, हैं? हाँ दादा, बताओ। भैया मुन्ना, कब हकिहो गड़िया, हैं? बस आधा जन के देखो ना, मन लदी गा है, बस हाँके वाले हम। और आइ जाए आदमी, हाँक दी तुरंत। अच्छा, तो हमरा भुलौना बहिरा आया है, हैं? उनका गयो रहा, बुक किया रहा उनका। हाँ, हाँ, बुक के लिहन ना, वही सैतिया तो बुक लिहन ना। हाँ, तो अभी आए नहीं, जाए देखी जाए कि तो उनका। देख लियो, देख लियो, आवत नहीं है। जा मुन्ना, तू बुला लेके आओ जाए झट से, हैं? जाए। जा बुला लेके आओ, समय से हाँक दे, पहुँच जावा जाए टाइम से। भुलावन दादा। आओ भैया, आओ। चलिहो ना। कहाँ भैया? कहाँ? अरे आओ, बैठो। गड़िया बंधाए रहे हो तुम। कस गाड़ी भैया? नहाए जाए खातिर। हाँ, हाँ। तो चलिहो ना। हाँ, चलबे मुन्ना, चलबे। तो कब चलिहो? सभे तैयार होइगा। सब कोई गवा? तब का, हमहू तोहरे ना आशीर्वाद रहा, तू कहो रहा चले। और तू तैयार होइगा आया हो भैया, ससुराल जात हो? ससुराल नहीं जाइत है, नहाए जाइत है। नहाए? हाँ। कहाँ, कटरा घाट? प्रयागराज, प्रयागराज। चलो, हाँ, लंबरदार पहुँच गए हैं, चलो हाली। तो मुन्ना, देखी है तो, अब हुआँ जाओ ठीक से। ऊपर देखे लगे भैया, कहाँ के ड्राइवर? वो देहात। तो तुहीं कह जाओ, बात है, जाओ, जाओ, कहाँ भैया, कहो, कहीं है, जाओ। ए मुन्ना, तू एक काम करो, बहिर भाई का बुलाओ, हाँ। अब बस थोड़ा जल्दी जाओ। तो फिर तैयार हो तो? हाँ, हम तैयार, हम जाए, हाले फिर आई जाए, बस थोड़ा जल्दी जाओ। जाए थे हाँ, जाओ तो मुन्ना। तू जाओ मुन्ना, बुला लेके आओ बहिर का, हाँ? तो फिर और जाओ, हम झड़वा फिर आऊ जाए। और और हम जाए थे, अब वो निपटा आए थे। और जल्दी आओ, भुलाओ लाए ना जाए। नहीं मुन्ना, तू जाओ, बहिर का बुलाओ, जाओ, बस जल्दी जाए, हाँ, हम जाए थे फिर जाओ, बुलाओ। जाओ, तू जाओ। हाँ। जाओ। आओ। भैया, आराम से तो है, वो मेरा पाया दे। जियो भाई, जियो। पाँचू, हाँ। आओ, बैठो, आओ, आओ। हाँ। पाँचू भाई, कुछ खाए पिए आए हो है? हाँ, लंबरदार। हैं? हाँ, खाए पिए आए हो, इसे ही गावे बजावे के पड़ी ना, तब तो ये रास्ता कटी, बहुत लंबा रास्ता है। अब कुछ गावा कीन जाई, भजन वजन, हैं? तो भुलावन भाई नहीं आया नहीं? नहीं आवत है। कहीं नहीं आवत? हाँ। अरे, भुलावन है, भुला गई है। और 9 मिनट बाद लेकर आओ उनका। हाँ, जाई थे। हाँ, लंबरदार, जाओ। हाँ, लंबरदार, गाना बजाना, कब हम जाएंगे? हाँ, वही बहुत देर लगाए हैं। ज्यादा बुला लेके आओ। गाना बजाना, हाँ, टाइम से, पहुँचे को राम राम कीन कीन जाई, और सब कोई चला जाई। हाँ, हाँ, तो है ही है, हाँ, सही कहा था। लेकिन अब वैसा रास्ता कौन में कटी है? अरे भैया नरियर, हाँ। नहाए ना जइहो? जाबे तो भैया, हम जात रहन नहाए। और भुलावन दादा कहाँ? उनके यहाँ गन रहा तो वो झाड़े फिरे चले गए। हाँ। हाँ। अरे हमें लंबरदार बाबा पठाइन ही। हाँ। उनका जाओ बुलाए लाओ जाए। जाओ, हम जाई थे बहिर दादा से तहीं भेटाई ली जाए, वो कहीं रह जाए, तू जाओ देख ले, जाओ लइके आओ उनका बुलाए के फट से। राम दादा। कौन हो? अरे नहाए ना जइहो, लंबरदार पठाइन ही। कहाँ जाए क है मुन्ना? अरे नहाए। कहाँ नहाए जाए क है? प्रयागराज। हुआँ तो जाहिन क है मुन्ना। हाँ तो चलो फिर। चली? हाँ। लंबरदार? अरे वो हुआँ तोहार इंतजार देखत है, कहा था जाओ बुला लेके आओ। तो हमें बुलावे आए हो? हाँ। तो बैठो मुन्ना है, तनी घोड़ियन का बांध देई, बस चल देई। बांध दो फिर आओ। हाँ, बैठो मुन्ना, तनी बैठो। बांध देई पटाक से, बस चल देई, हाँ। बहिर दादा, माने बहिरे हैं बिल्कुल। जय राम दादा, जय राम। जय राम भैया, जय राम भैया, जय राम। अरे नहाए न चली हो? का कहा था भैया? नहाए। नाही, हम अति जन खाए न जाबो भैया, बखावा है, बखावा है, हाँ। या देखो का कहा। अरे कहीं बैठ जाओ भैया, बैठ जाओ। तो दादा। का भैया? तो नहाए ना चली हो प्रयागराज? माधव राज। और गड़िया बंधी रही तो चले के पड़ी अब। बरिया नाहीं बना है आज हमरे, बरिया नाहीं बना है, हाँ। अब तो आई गए भर पावा। का कहा था भैया? हाँ? हमें काहे कुछ कहा था का? कुछ नाहीं कही थे, चलो नहाए आओ चले प्रयागराज। हाँ, माधव राज, माधव राज बाबा, हाँ, हुआँ जब जाओ इलाहाबाद तो माधव राज बाबा मिलत हैं, हाँ। तू आइयो है कब्बो? अरे तो हुआँ ही तो कही थे चलो, हुआँ ही कही थे। कोई आवत नाहीं है, कोई नहीं देखात है। ओहो, चलिहो कि ना चलिहो, हम जाई। भैया, हम कोई कही थोड़ा है कि ना रहा आए, अकेले हम ये गाँव में नाहीं रहा चाहिए, सब कोई रहा है। हम तुहें उजारी थे, तू आए हो हमरे हियाँ थे पर हमें कुछ बकावत हो। तो अब हम जाई थे लंबरदारो आश्रम में, जाओ चाहे तू ऐसे धंसी जाओ, धंसी जाओ तो हमसे कोई ताल्लुक नहीं, हम जाई थे। ए भैया, सरापो आपो ना हमका, तू जात हो तो हाँ जाओ, हाँ जाओ। बड़ा देर होइगा हमें बैठे, पता नहीं कहाँ चले गए। देखी गोरुए बांधे भाई, कहूँ गए। दादा हो। ओ, हाँ भैया, हाँ। अरे, का करत हो? अरे भैया, ना, ना, तैयार हो, कपड़ा लत्ता पहिरे। अरे, कहाँ तैयार है? हाँ। मने अब आना नहीं जाने रहा। कब? झड़वा फिरे चले गयो रहा, नहाए जाए कहे रहा। हाँ, हाँ। तो भाई लंबर उनके बहिर दादा फिर गए रहा। तो मिले वो? अरे वो मिले। हाँ। मिले तो है ना, निहायत वो है बिल्कुल। का होइगा? हाँ, जैसे तू कहे रहा, चलो आई थे, कब कहा तो कहाँ? ए, देखो, चन्नियो खाली पड़ी है। हाँ, तो भाई। यो वैसे बांधे हैं, पता नहीं कहाँ चले गए। तो भैया आया नहीं। आए? लंबरदार से ए, मुन्ना। नहीं है, भुलाई गए। वहाँ पठवा रहा है, देखो भैया, आवा नहीं। फट से आओ दादा, हम जाई थे। हाँ, हाँ, चलो भैया, चलो, आइए हम। हाँ, आओ फट से। दादा। का बच्चा? का भा मुन्ना, काहे नहीं आए हो? अरे वो झाड़े फिरे जात हैं, लोटा उठाए ना, थोड़ी देर बैठा रहन, झाड़े फिर के हम अइबे ना की नहीं। तो तुझे कुछ कहे ना रहा? हमसे तो कहे ना, बैठो अब आई था, लेकिन अच्छा। ना आया। हाँ तो भुलाए गए, भुलावन है ये है, भुलाए गए, वो ऐसे नहीं आए। देखी मुन्ना, चलो आए, हाँ तो चली जाए तो रह जाई है, ही वैसे। चलो मुन्ना, चलो जल्दी। हाँ, हाँ, गाड़ी बिल्कुल तैयार खड़ी है, देख लियो। हाँ।